अरे, ई मोबाइलिया में का बतावत है? गैसवे ना भर जाई। अरे तो गैसवा ना मिली तो खाना पानी के पहर बनी दादा। जाई देखी कलुआ कहाँ है, कह दी ले जाए, मिले तो भराए लावे। हे भौजी, कुछ जान पायु है का? का होय देवर जी, कुछ होइगा है का? अरे नाही भौजी, ऊ सिलवा भाग गई, जान पायु है? अरे तो यमहन कौन हैरान होए वाली बात है, ओकर चलुइया यही देखावत रहा कि ऊ कहियो ना कहियो भाग जाई। जब देखो तब पूरा दिन मोबाइल चलावत और फोन बतुआत, यही कुल करत रही। अभी तो बाजार टहरे जात, बाकी और कुछ करतो रही, तो हमें पहले ही पता रहा कि कहियो ना कहियो भाग जाई। अरे भौजी, ई नाय पूछबो केकरे साथे भाग के गई ही? अरे भैया, हमें का ले जे केकरे साथे भाग के गई, केकरे साथे नाई गई ही। कवन ऊ हमरे घर के रही कि हमरे टोला पड़ोसी के रही? गई होई जे ओका पसंद आवा होई तेकरे साथे। जैसे बतुआत रही होई, जे ओकर यार दोस्त रहा होई, तेकरे साथे भाग के गई होई। वकील बंटी भैया, तू अतना काहे परेशान हो? गई तो जाए दियो। अरे भौजी, कलुआ के बप्पा यानी सूरज भैया के साथे भाग गई। अरे का बंटी भैया मजाक करत हो? वह दुई लड़कन के बाप है, वह काहे भाग जइहैं? अरे भौजी, अब तुम्हें विश्वास न हुए हमरे बतिया के, तो चलो गौवा में पूछ लियो। का? ई सही कहत हो कि मजाक करत हो? अरे नाही भौजी, एक बाजी कहि देन कि सही कही थे, मजाक नाही करी थे, तब तुम्हें यकीन नाही है का? मम्मी जी! अरे बंटी भैया, अब बताओ, बताओ अब हम काव करी? अरे भौजी, अब हम काव बताई? सासू अम्मा, ओ सासू अम्मा! का हो दुल्हनिया, तबहिन चिल्लात हइस, का हुए? अबहिन का तो डोलन ना घरा से ती। कुछु जान पाई है का? अरे हाँ, यह जान पायन है कि अब लकड़ी कंडा के व्यवस्था कइ लो, चूल्हा पे खाना बनाओ, गैस वैस न भर जाई। अरे ई नाही, कुछु और। अरे कुछु और, कुछु और का? और तो हम कुछु ना जान पायन है। काहे, सिलवा भाग गए, नाही जान पायु का? का? सिलवा भाग गए? के कहत है? हम तो वही बहिरवे रहन, लेकिन सुनेन नाई है। ई ना पूछबो केकरे सथवा भाग के गई ही? केकरे सथवा भाग के गई ही? अरे दहिजरी पूत, सूरज के सथवा भाग के गई, सूरज के सथवा। बस दखिनहा, जवन बोले तवन बोलियो। अब यक्कहु जबान हमारे लड़का बोलो ना, हाँ? हमारा लड़का दहिजरी पूत हुए, ऐसे हमारे लड़का कहबो? अच्छा अम्मा जी, ई नाई देखत हियो कि वह भाग गए, कौन करमवा करिन ही। अब हम दहिजरी पूत कह दिहन, तब बहुत चटक उठियो। अरे कौन सबूत है कि हमारे लड़का साथे भागिन ही? कोनो सबूत है का? अरे आप पूछ लो बंटी भैया से, अबहिन खड़े हैं, ई नहीं बतावत रहे। का रे बंटिया, तई सही कहत ही? हमार लड़को साथे भागिस ही, एकर जिम्मेदारी तो होवे कि हाँ हम देखेन ना, साझो करइबे। अरे काकी, पूरा गौवा कहत है ई बतिया कि हम ही कहित है कि सूरज भैया के साथे सिलवा भाग गए। तो सिलवा के गलती रहा, हमारे लड़का के गलती नाई है। धोखाधड़ी से भगाए ले गए, तो का करे हमारा लड़का? और चाहे जेकर गलती हुए चाहे ना हुए, हमहू आजिन सब अपने लड़कन बालन का लिहा और छोड़े छाड़े नैहरे अपने जाइत है। अब आज के बाद हम अइबे ना तोहरे घरे लौट कर। दादा, कि तो पूरा प्रॉपर्टी हमरे नाव करो, तब हम रहबे और तुहे बनाए खइबे। अरे, ऐसे कैसे अपन पूरा प्रॉपर्टी तोहरे नाम कर देबे? काल का दाई हमार लड़का आई तो वो का पाई? अच्छा, तो तू अपने लड़का के देबे हुए, तो तू अपने लड़का के दे दिया बाबू, तो तहार लड़का ओका सिलवा के दे दी, और दू ठो हमार लड़के हैं, वही का पाई है, का हम पाइबे? ऐसे अच्छा हमहू ना चली जाई अपने नैहरवे और दूसर घर कई दी, का करे तोहरे हियाँ रही। तो जा, चली जा। माई बाप का, चली जाओ। कौनो जरूरत नाई बाय हमें तोहार, तोहरन चलती हमार लड़का भाग है। जो दिन रात के करकच करे रहत रह्यू, यही खातिर भाग गा है, दूसरे खातिर नाही। अच्छा, चाल ढंग तोरे लड़का खराब, भाग तोहार लड़का, तो लगइबो हम्मे। अरे सूरज जी, ई बताओ, कहाँ चला जाई हमरे लोग भाग के? कहूँ कुछ सोचे विचारे है कि ना? कि वैसे हमें भगाई के ले आयो है? अरे शीला, तू परेशान काहे होती हो? हम सब व्यवस्था कइ लिहन है। 1 घंटा हियाँ और रुको, बस ट्रेनवा आवे वाला होई। बस बैठ लिया जावा जाई और चल दिया जावा जाई और दिल्ली से थोड़े पहिले उतर परा जावा जाई। बस कौनो गांव देहात में जावा जाई, 1-2 महीना हुआँ कौनो काम धंधा हेर के करा जावा जाई। ओकरे बाद में जब कोर्ट मैरिज वोर्ट मैरिज हो जाई तो दिल्ली चला जावा जाई, ताकि कोई हेरे पायु जाए, तबो कोनो दिक्कत ना रहे। अब भाग जावा गवा गा है हमरे दुनो जने, तो गाँव वाले मनई तो हेरते होइहैं, और तोहार बाबूजी मनई लगवाए होइहैं हेरे खरती तुहैं, और जो कहूँ पकड़ में आ जावा जाई, तो जनते हो का हालत बनाई दिहैं हमार। यही सेती हम कहित है कि अबहिन यही जंगल में रुका जाए 1-2 घंटा, बस ट्रेन के रास्ता अंदाजा जाए कि अब कब आई। हाँ, नहीं कहूँ बस वस से जावे के कोशिश करा जाई तो पकड़ जावा जाई। कोई है घर पे? कोई है? क्या है? हम आए थे कुछ काम के लिए, कोई काम मिल जाता छोटा मोटा तो 1-2 महीने के लिए तो ठीक रहता। और रहने के लिए एक रूम भी चाहिए। अच्छा, तो गार्ड की नौकरी कर लो। जो मेरा गार्ड था वो इस समय अपने घर पर गया है छुट्टी में, तो 1 महीने के लिए कर लो नौकरी, उसके बाद में वो आएगा तो करेगा।